100 रुपया लागत ही भैया के आय यार, लाओ दइ दी। ए भैया, लेव 100 रुपया अपन। 100 रुपया? हाँ भैया, अभी दे ही ती पड़ा रहा, उठाए हन। अरे, हमार होय? हाँ भैया, यही तिर से तो उठाए हन अभी। अच्छा, तो फिर लेव, ई लेव 100 रुपया, तुम और लेव। ई हमका उल्टा काहे देत हो भैया, ई 100 रुपया फिर? अरे, तुम ईमानदार आदमी हो यार, एथे परा रहा तो हमका बताइ दिहो। अब कोनो और होत तो उठा लिया चला जात, बतइबो ना करत। तुम ईमानदार आदमी हो, लिया 100 रुपया तोका और इनाम दिया हम, ठीक है? लइ जाओ, खाओ पियो, ऐश करो। अरे यार, ई तो बहुत बढ़िया आदमी रहा यार, 100 रुपया के 200 रुपया दइ दिहिस। यू कैसे हो सकत है यार? ई तो हमरे आँखी विश्वासे नहीं है। अरे, 200 रुपया, कोनो सपना अपना तो ना देखित है यार। वाकियो में यहाँ जे तनी मुँह धोए के देखी यार, लागत है सोइत वोइत रहन रात मा, वही सपना देखे हन। ला मुँह धोए के देखी। अरे, अरे यार, ई तो वाकियो में 200 रुपया है यार। हमसे विश्वासे न मनबे, लागत है हमार आँखी कमजोर है। अरे बाप रे, फिर से 200 रुपया निकला। अरे बाप रे बाप, बड़े दिन के बाद 200 रुपया मिला। अब देखो हमार पैसा कमाए के धंधा। ए भैया, ए तोहार 500 के नोट पड़ा है भैया। बैगन। 500 के? हाँ, 500 के, ये दे, लेव अपन रुपया, लेव, लेव। अरे, इका रखो, रखो, हम बताइत है। ई लो, 500 रुपया तुम और लो ऊपर। ई का है भैया, हमका 500 फिर काहे देत हो? अरे, तुम बहुत ईमानदार आदमी यार, हमका देखात हो। अच्छा। तुम अब्बे 200 पाए रहो, अब्बे तो वापस कइ दिहो। ठीक है। अगर कौनो और अब्बे पावत तो तुम लिहे चला जात। तुम ईमानदार हो, नेक आदमी हो, तुम जाओ इका खाओ पियो, ऐश करो, ठीक है? अच्छा, मजा अच्छा। करो, जाओ। यस। दादा, दादा हो, ए दादा, ए पैसा कमाए के बहुत बढ़िया जुगाड़ मिल गया है। छोड़ रे सार, मुँह ते कि नहीं रे, सारे पैंट सब गिराए दिए, बस। मरे जात है। हाँ, बताओ, काहे चिल्लाता है रे? अरे दादा, पैसा कमाए के बहुत बढ़िया जुगाड़ मिल गया है, तहूँ कमइहो, हमहूँ कमाई पाए। अरे, पैसा कमाए के चक्कर में सब लोबर पर पड़ गया कि ना पैसा? हाँ, बता, कौन पैसा कमाए के तरीका मिल गया रे तुका, बता? पैसा कमाए के बहुत बढ़िया जुगाड़ मिल गया है। 100 बहाओ, 200 पाओ, 500 बहाओ, 1000 पाओ। अबे भयवा, ई कैसे जुगाड़ है बे? कसके कमावा जी, हमें बता। अरे, बहुत बढ़िया जुगाड़ है, उके थी पर जाओ, हाँ। 100 बहाओ, 200 पाओ, 500 बहाओ, 1000 पाओ। अबे, तब तो हम 1000 बहइबे और 2000 लेके चले अइबे। हाँ भइवा। कसके हम भरोसा कइ ली तुझे पर। पैसा दिखाई, अरे, ये। रह दो, तुम सही कहत हो। अब हम जाई, और कितनी पैसा भाई डबल मिल जाई ना? हाँ, हाँ, जल्दी जाओ, जल्दी। अभी मिल जाई ना? अभी तुरंतै लियो खच्च से। वाह, अब दे जा ले भाई। हाँ, जाओ, जाओ। ए भैया, ए भैया, ये दे, तुम्हारे 1000 रुपया गिरा पड़ा रहा है हो। हमार रुपया? हाँ भैया, दादा, ई तुम्हरे रुपया है, दे लो, पकड़ो रुपया, पकड़ो पर 1000। अरे, अरे, इका रखो, इका बताई। इका रखो, रखो। अरे नाही भैया, ई पैसा आपे खोई दादा, हम ऊपर से भी निकरे हन और देखा कि भैया के हमरे पैसा गिर गया है, आप काम करता हो, तो ही मारे हम आपका उठा के दे दिया। अरे भैया, तुम तो इंसान ना, फरिश्ता हो एकदम से, बहुत बढ़िया आदमी हो यार। ऐसा करो, इका तुम पकड़ो, हम बताई। अरे भैया। हाँ, इका पकड़ो, बताई। ई ल्यो, 1000 रुपया तुम हमसे और इनाम ल्यो, है, ई ल्यो। ठीक, जाओ, खाओ पियो, ऐश करो। तुम बहुत बढ़िया आदमी हो, बहुत ईमानदार आदमी हो, हैं? हाँ। तुमरे तना आदमी देखे के नाहीं मिलत है। अरे। का? का अरे भैया? अरे भैया, का? वो ते चक्कर दे दी सा यार। अच्छा, अच्छा, तब ठीक हो, अभी ठीक हो? हाँ, हाँ भैया, ठीक है। जाओ, तुम ये पैसा ले लो, रुपया ले लो, जाओ, खाओ पियो, ऐश करो, हैं? हाँ भैया। तुम बहुत बढ़िया ईमानदार आदमी हो, तुम्हरे जैसे आदमी का देश का जरूरत है, ठीक है? हाँ भैया। ठीक है जी। अबे यार, ये तो सही बात बे। 1000 रुपया दो, 2000, तुरंते 1000 के नफा। अब देखो हमार पैसा कमाए के तरीका, अब देखो दोसर जुगाड़ लगइत है। अरे भइवा, ए भइवा, मजा आइगा बे आज तो। का, सही भवा? हाँ बे भइवा, तू सही कहत रहा बे। हियाँ से हम गयन जैसे 1000 रुपया निकाल के धई दिहा और चुप्पे उठा के कहेन, "ए भइया, तोहार पैसा गिर गया है।" हाँ, हाँ। और तुरंते वो चूतिया रहा, 1000 रुपया तुरंते निकाल के दइ दिस, तुरंते 1000 रुपया नफा होइगा। तो वही तो हम बताइत रहा, 100 बहाव 200 पाव, 500 बहाव 1000, 1000 बहाव 2000। अबे बहुत मजा आवा बे आज। अबे को हम लूट लाएन बे आज। लेकिन एक काम है यार, अब से हम एक बाजी और जावा चाहित है, 500 के बहाय देखी, अब से 500 और कमाए ले, देखी थे सही करत है कि झूठ करत है। तो हमका हुआँ ले चलियो, हुआँ। कहाँ? अरे हुआँ ढाबा। ते सारे गरीबन वाला बात करत है। तुका नंबर 1 के ढाबा पे लेके चलबे, जो बहराइच जिला में टॉप पर है बे, बहुत बढ़िया खाना खवावत है, मजा आ जात है। यादव ढाबा पर। अबे हुआँ खाना खावा दिन मजा आए घर आए में, बहुत मजा आवा। तुहूँ हुआँ खाना खवाइबे। और हाँ, तनी एक बाजी और को 500 और कमाए के इथे देखी थे। जाओ, जाओ। देखी थे 500 और देत है कि ना है। जाओ, जल्दी जाओ। पैसा वही जाओ, मार के घर से भाग। नहीं था। हे भइया, हे भइया, ये तो तुम्हार 500 रुपया परा है हो। पैसा? हाँ। हमार पैसा? हाँ, हाँ भइया, हम आएन और देखा पैसा परा 500 का, तो हम कहन भइये कोई लागत है वो तुम्हार चैनिया टूटा है, ई लो 500 रुपया। तुहिन का बेर बेर मिलत है पैसवा? अरे यार भइया, अब हम ईमानदार हन तो हम का कह सकित है, हमिन का मिलत है बेरे बेर। अच्छा। हाँ, ये तोहारे पैसा है भइया। हाँ। हाँ। यार, बहुत ईमानदार आदमी हो। हाँ यार भइया, वो तो हम हन। ऐसा करो, इका रखो, बताई। हाँ। अरे यार, अब की तो पैसा ना है, खतम होइगा है। अच्छा, हम रुक जाओ, मंगाई थे। हीरा बेटे, यहाँ आओ। हाँ पापा। 500 रुपया धरे हो? लाओ। देखो भइया, हमार छोटा लड़कवा होय, 500 रुपया धरे रहे तो इज्जत हमार बच गए। हाँ भइया। हाँ, पर ना हो तो तुका कहाँ दे दी। हाँ भइया। हाँ। अच्छा भइया, तोरे लौंडवा होय? हाँ, ये हमरे छोट लड़कवा होय। अच्छा, वही तो कैप्सूल में लागत है। एक बड़कवा है, वो घरे रहत है, वो आज हइये ना है। अच्छा भइया, हम जाइए अब? आए? हाँ, जाई भइया। हाँ, इका तुम और लेव, 500 रुपया लेव, रखो, हैं? अरे हाँ भइया। तुम ईमानदार आदमी हो यार, आज कहूँ मौके से पैसा नहीं रहा है, लड़कवा रखे रहा है, मिल गया, और नहीं तो होत ना तो हम का दी, हमारी इज्जत मट्टी में मिल जात अब। ठीक है? हाँ भइया। अब खाओ पियो, ऐश करो, हैं? लेकिन यार भइया, हम तो कहा रहे यार, आप पैसवा रख लेते यार। नहीं भइया, ये पैसा तुम्हारा, तुम रखो, तुम्हरे ईमानदारी क्या है? ये सही बात। हाँ, सही कहा। हेलो, हाँ भइया, गड़िया खाली है? हाँ, तनी यादव ढाबा जाके रहे, खाना खाए, तनी जल्दी आओ 10 मिनट में। अरे भइया, ए भइया, हाँ, हाँ। मजा आएगा बे आज। अबे गए 500 फेंका, तुरंते 500 और मिल गा। मिल गा, मिल गा, अरे चली। मजा आएगा। चल यादव ढाबा खाना खाए, चल, चल। फोन कर, फोन, ये फोन कर। गड़िया वाले से तो बतवा होत है। अरे फोन कर तो बताई। एक काम कर, जतरा तुरे पास सामान होए, तू ले आओ, जतरा हमरे पास सामान होए, हम ले। अच्छा। तो का चल डबल कइ के आवा जाए, सलाम से जा तू, सलाम से जाई हम। चलो। एक काम कर, पहले तू गाड़ी वाले को फोन कर दे, आधा घंटा बाद आई। फोन कर जल्दी। हाँ, हेलो भैया, आधा घंटा बाद आयो, ठीक है? आज जैसे साइकिल डबल कर लेबो, दुई तीन मोबाइल रखिन, इहो डबल कर लेबे, आज मजा आई जाई। आज जीते साइकिलियो डबल कर लेबे, मोबाइलियो डबल कर लेबे, और थोड़ा पैसा रखेन, वहू डबल कर लेबे, और तो हमरे तो कुछ है ना। ले रे भैया, सब ले। अरे हाँ ददवा, दे मोबाइल, दे साइकिल वाइकिल, पैसा कौड़ी सब ले आइन, भर लाइन। हम मेहरबान गहिना वहिना सब उठा लाइन, साइकिल लाइन और दूजी मोबाइल लाइन, कोई जान ना पाई, जल्दी चल। चलो, देर काहे बात की, जल्दी चलो। बाप, आज तो माला हाय माल हो जी, जौन 1.5 लाख बाकी रहन, वो कर्जा निपटाए देबे आज। भैया, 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 ये तो तुम्हार साइकिलिया गली में गिर गए रहा है, वो उठा के ले आए भैया। भैया, ये मोबाइल, साइकिल, जेवर, चीज, गहना, पैसा कौड़ी सब तुआर गिर गया है। अले, अले भैया, ले। ले भैया। ये तो ये साइकिल ले भैया, ले। ले। ये साइकिलिया तुहार गिर गया सब गिर गया है। ये तो मेहरुआ के पाइजेब, तो मुंदरी और चुटकी, बहला, बुंदा, हाँ, चांदी, सब वही में है, सब वही में। सब। गल्ले में तोहार दुई दुई मोबाइल गिर गए भैया। अरे, अब कैसे गिर गए, भैया, कैसे भुला भैया, गए? अरे, तोहार 20,000 रुपयो गल्ले में गिर गए है, ये देखो। ओहो, और चड्ढी बनियान लेबे नहीं करा गा है, चड्ढी बनियान। और चड्ढी बनियान गिर गया, ओका बहाए ओका बहाए दिन का। अरे, ओका छोड़ो, कोई कोई बात नहीं, पैसा मिल गया, मोबाइल मिल गया। हाँ, हाँ भैया। ये जेवरवा दियो हमें। हाँ भैया, ये तुम्हरे है भैया। दे, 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 भैया दे, भैया दे। लो, लो। हाँ, ले भैया, देखो, जेवर तुम्हरा है ना? अरे, ये सब हमार ना आए भैया यार। अरे नहीं भैया, ये सब तोरे है यार, वो पिकअप आता है पूरा लदा, सब गिर गवा है सामान तुहार। हाँ। हाँ, अरे सब हाँ भैया, सब तुम्हरे है यार दादा। नहीं यार, लागत नहीं हमारे। नहीं भैया, ये सब तुम्हरे है। सब सही बोला थे, झूठ ना बोला जी यार दादा। अच्छा तो ये पैसा ही पैसा होगा। तो भैया सब तुम्हरे है यार, सामानवा लइ जाओ। लाओ, ये दे, दे, दियो भैया, एक सामान दियो यार। हाँ भैया, लियो। भैया, एक सामान दियो। देखो, ये सब तुम्हरे है, लइ जाओ यार। यहू तुम्हारा भैया, यहू तुम्हरे है भैया। सब आए सब तुम्हरे। लइ जाओ, तुम लइ जाओ उधर, चाहे जहाँ लइ जाओ। लइ जाओ भैया, ये सब तुम्हरे है यार। हाँ भैया, लइ जाओ, जल्दी लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ। भैया, ये मोबाइल लीन गा है, चार मिनट नवा नवा। ये सब हम माले नवा नवा भल लाए रहन। हाँ। अबे हमार साइकिलिया लेके अबे नवा मिली हो गई है। यहू कबाड़ है, अबे नवा मिली खट से नहीं। हाँ, अबे मेहरुआ के सब चीज गहना लाए रहन, ओहू नवा नवा, अबे तो डबल मिलबे करी, मजा आई जी। लागत ही अबे सब नवा नवा दी यार। नवा नवा मिली यार। अरे भैया, हम जानित है आपका यही हमारी ईमानदारी देखा के आपके सामानवा सब दइ दिहा आपका। अच्छा भैया, तो सब सामानवा हम रख लिया है। हाँ भैया। अब तो सबे जा सकत हो, ठीक है? अबे। अरे बाप, हमरे बपवा अब्बे हमका मार डारी, सब साइकिल वाइकिल सब लिहे चला गवा। अबे, मेहरुआ के सब गहना वहना सब उठाए ला रहन, अतनी कंटाई ले अब्बे मार डारी। चलो, लगनी है ना, तो लगाए रहा, उनका घरा में मार रहे तुका। ए जी मंगल भवन।